यार, ई पिछुआ के आवत है यार, बहुत करिए करिए लागत है। आई ली पुच्ची ली झौली री झौली, सारे कबो तोहार बापो सारे रील बनाएन है, हैं? रहा दो बाबू। क्यों? राम राम काका। राम राम। और का हाल चाल बा? धनवाड़ा है। का? धनवाड़ा है। धान दरावे क्या है? हाँ। अच्छा। हमार तो एक लौंडे आए भाई, पार होइ गया बा। हाँ, हाँ, अच्छी बात है। हाँ। मने यार, लड़कवा सही दे के हाथ में बात दुखता है। का? हाथ दुखता है हमारा। हाथ दुखता, उम्र भी हो गई है ना। उम्र तो नहीं है। हाँ, उम्र तो ढल चुका है। हाँ, उम्र नहीं है। हाँ, अब लड़का बच्चा इतना सारे नालायक होइ गया है हाँ। कि कुछ समझ में से, एक लौंडा हमार बा, टिकटॉक चलावत बा। अच्छा। कोई कौनो पता ही नहीं का करत है, का नहीं। हाँ। एक ही मोबाइल ही इतनी बड़ी ले ले, हाँ। साला दिन भर ऐसे टांगे रहा। तब पड़ता तो यार, मोबाइल में बजी दो। हाँ। मोबाइल के जमाना होइ गया बा, सब वही बही पार होइ गया बा बंदा। का किया जाए? हाँ। बुढ़ाई दाएं सेवा पानी करना चाहिए। हाँ। साला कुछ नहीं करत। अच्छा। हमहू तो अब धान उन कटावे के बाद जाई, देखी कहाँ बा लौंडा हमार, ओका पता करी यार। हमार तो धान कापन हो रहा था, जोड़ी बे रहे हो, लिए चेतर लीला पड़, कटर यहाँ आता नहीं मैं। हाँ। पैसे भी करवानो। अच्छा। પછી કટર મય ઉતારે તે લીલું પડે. हाँ। પછી આ વાદળ કરે. बादल? हाँ, वादळ। अच्छा। वाह। ठीक है फिर। वाह, रात धोई नहीं रहे हो। हाँ। माणा कापा डांगर बेचारा लीला मंग कापा। अच्छा। डांगर नो भाव हारो। हाँ। 400 रुपया भाव हो, हाँ। गुजरी नो। अच्छा। 400 रुपया भाव। हाँ। भगवान लेवा दे तो लेवानो। अच्छा। भगवान लेवा दे तो लेवानो। हाँ, हाँ। वो तो बात सही है। आता आत्मा आयो करियो जतो रह्या। हाँ। आ देनु धान जो। हाँ। चली काका, लौंडा हेर ली। आई फिर। हाँ, चली जाए घरे। राम राम। राम राम। ए बुढ़ाई दाए सारे दुई लौंडे डाह डावत हाँ हमका। पता नहीं कौनी जगह जाई हेरे हम। सारेन का कतो दिखातो नहीं हारी बगल हिया। सारे। अरे रमुआ रे, ई कहाँ बा? इस भाई भैंस ही हगी दे है, बुजरिन कहीं के हैं, दिखात नहीं, रस्ते में हगी दे थी। क्या बतावा इनका, बुढ़ाई दाए हम। अरे दुलहिन, कहाँ एमू जाती है? खेतवा में जात रहे। अच्छा, हमरे उन्हन दोनों लल्लू अरे के देखू, लौंडोए का? हाँ, वही बगियो में देखे, पता नहीं का करत रहे ने। बगियो में? हाँ। का गुल्ली डंडा उंडा तो ना खेलत हाँ? खेलते होइए, इतना ध्यान नहीं दिन, देखे है बैठे रहे ने। अच्छा, कहाँ एमू जाती है दुलहिन? खेते में। खेते में? अकेले? तो और का, केहू हइये ना तो का करी? अरे हम कहा तो चली तो और का? हाँ, चला, वही एक आध बोझा उठा दे, वही ओलर पर है ना, तो ई जो ना बेरा करते रहे है ना, तो फिर तो सही हो जाएगा। अरे दुलहिन, ऐसे ना कहा, बुढ़ाई दे, अब का करी, जवानी की उम्र कुछ अलग रही ही। हाँ। तैयार तो अबे बुढ़ाऊ में आ। अच्छा। हाँ, ई तो वही बरत कहती चली, कहत हुआ तो सतुआ कमो कराए देत। हैं? चली? नाही जाता, बेटवा हेरे जाए का, अपन बेटवा हेरा, बुढ़ाई दा छठियाई गा लागत है। अरे दुलहिन, ऐसे न कहा। नहीं तो कैसे कही? हमका तो लागत आए कि घरे बता देब ना तो फिर। अरे नाही दुलहिन, जा, जा, जा। का आजकल के मेहररुओ रंगबाज बन गए हैं। का बताई, पहले इन्हन का देखी तो बताई हम। चेहरा फोकस करा, करा, कान का यार, तू टंगियो गोड़वा ले लागत है। एक बात बताई, हमारे बहादुर भाई, मारा भी एक झाप तो का भाई जावे उल्ट। 1 घंटा से ये लगाए यार, रील बनावता कि वो पहाड़ बनावता। पहाड़ ना चला, अच्छा, ठीक है, हाँ, ठीक। चला। आज स्टेटस लगा का है ना? हाँ, चला। जिस दिन तुम्हारी हमारी मुलाकात होगी ना बेटा, उस दिन तुम्हारी जिंदगी का आखिरी दिन होगा। रुका रहा यार, करिया आवता। ए यार, मूड जिन खराब करा, हमार मूड पूरा खराब कर दे यार, करिया आवता है, करिया था भाई का। चल फिर से। यार, तोर गोड़ के टाइप के बना ले यार। के बना ले, चल। जिस दिन तुम्हारी हमारी मुलाकात होगी ना बेटा, उस दिन तुम्हारी जिंदगी का आखिरी दिन होगा। यार, टंगिए काहे आवत या हो? तू यार कहाँ लेता है यार? तू यार हमरे चेहरा फोकस करा करा, फालतू वाली बात जिन करा करा। फिर से आओ, फिर से आओ, फिर से आओ। हाँ, चला। जिस दिन तुम्हारी हमारी मुलाकात होगी ना बेटा, उस दिन तुम्हारी जिंदगी का आखिरी दिन होगा। यार, ई पिछुआ के आवत है यार, बहुत करिए करिए लागत है। आइली पुच्चिली झौली रे झौली, सारे कबो तोहार बापो सारे रील बनाएन है। ए, रहा दे बाबू, ए, बाबू रहा दे। अरे ना, हम अकेले परेशान बंद करा यार, बंद करा। जाए क्या धान काटे? अरे, चल घरे। अरे यार, बाबू रहा दे, मारा। यार, या। हाँ बाबू। तू काम धंधा नहीं है। बाबू कहे ले रील बनाए दे, हमें मेरे बनावत है करी का। रील बनाए दे सारे। अरे बाबू। सारे बर्बादी के लक्षण पकड़ लिए यार तू दुई जनी। ना बाबू, चल तई खेतवा गोड़ देबे। खेत ना गोड़े का, धान काटे का है। हाँ, चला धान काट देबे। भाग।